ए चुरकाहे, चुरकाहे हो, कहाँ बाटो? जल्दी निकरो, जल्दी निकरो। अरे का भै बाबू, का भै, काहे चिल्लात बाटा? अरे चुरकाहे, ये में लड़का पैदा किए बाटो, जा पूछो उसे कि आज हमार का दशा कराइस है ऊ। अरे मर्दवा सुखे, काहे चिल्लात बाटा हो, काहे चिल्लात बाटा? अरे बताओ आखिर बतिया का भै? अइसन है नेता, तू आपन नेतागिरी ना पेलो हमरे सामने, तनिको भर नेतागिरी तू पेलो ना, बताइ देत है। नाहीं, अबकी तुहार प्रधानी अइसी तइसी कइ देब, अबकी तुहार प्रधानी उधरी तू नाहीं जितबा, एका जान लिया। तू एक पछिया बात करत है ना, हाँ? एक पछिया बात करत है ना, तुहे उहे वोटवा दिहे रहा का? हम नाहीं दिहे रहेन, हाँ? तू ओकरे ओर से चुरकहुआ के ओर से बतियावत बाटा, पूछा पहिले ओकर बेटउआ का किहिस है, बतावा। अरे नाहीं सुखे, तू हमें बात बताओ, जो न्याय संगत रही हम उहे कराए, उहे बात कराए। यानी के बेटवा ढिलढुल जोन है, हमरे साथे जोन दुर्गत किहिन, कहिन जोन है नया साल आ है, नया साल आ है सुखे, और चलो पार्टी हम मनाई बा और दावत वगैरह दिए बाटेन। लइके गइन हम, ओकरे बाद यानी के जोन यार मित्र रहिन, 20, 25, 50 जने मिलके सब जने होटल में खाना खाइन। ओकरे बाद हम वहाँ से जोन है, यानी के लोग निकल लिहिन, हमें पता ही नहीं चला। ओकरे बाद होटल वाला हमें बांध लिहिस और कहिस, "तू पैसा पेमेंट करो, हमरे पैसवे नहीं रहा।" और ओकरे बाद ऊ जोन है, हमसे कुल जोन है, आपन चौका बर्तन और जितना हमारा हम सामान रहा, मोबाइल रहा, हमार जैकेट रहा, ठंडी महीना कुल छोड़ लेन। और हमें जोन है 4-6 दिन से जोन है हमें कुल वही गुलामी कराए रही। हाँ, हाँ, ये उतीरा रहा, इन्हें बताओ, हमें नया साल पे लेके गए रही, हमें दावत दिए रही और ये हमरे साथे ऐसे किन इनके लुखे जो सारे लुखे दोस्त हैं इनके, ये कुल जो सब जने लेके गइन और खाना पानी में होटल में उड़ाइन आपन बुकिंग और वहाँ से कह देइन कि पैसा ये दिए हैं, हम पता ही नहीं पाए हुए, वो हमें कुल होटल वाले हमें बांध ले हुए, हाँ, ये चाहत रहा, हमें कुल इतना काढ़िन, इतना काढ़िन, देखो हमरे हाथे पैरे कुल कितना चोट लाग गया है, हमरे साथे दुर्गत कह देइन, हमार जैकेट वैकेट कुछ चला गया, हमार मोबाइल वोबाइल। अरे नाहीं सुखे, तू परेशान ना हो बिल्कुल। और यन्हे हम जोन है सरऊ के, अब्बे हम ढिलमुल के बुलाई थे। कहाँ गए ढिलमुलवा? बुलाओ, बुलाओ ढिलमुलवा के, बुलाओ हो। कहाँ गए? चुरकाहे, बुलाओ अपने लौंडा के। यस काहे कि गांव भर के बताओ, ये संभ्रांत बाटिन सुखे, हाँ? और इनके साथे इस दशा की, ये बहुत गंदा काम भा है, बहुत गलत काम भा है। हम तो बाहर जरूर एक्शन ले। हम सुखे तुहे करती चाहे जहाँ जोन लड़े हुए हम लड़त तोरे साथे रहब, हाँ? और ये बहुत गलत काम किहिस है चुरकाहे तहार लौंडा, बुलाओ अपने लौंडवा के। अरे डिंग डोंग डिंग, डिंग डोंग डिंग डोंग डिंग डिंग, डिंग डोंग डिंग, डिंग डोंग डिंग डोंग। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात हो गया हूँ फरार, मैं क्या करूँ, तेरा होगा रे क्या? डिंग डांग डिंग, डिंग डांग डिंग डांग डिंग डिंग, डिंग डांग डिंग, डिंग डांग डिंग डांग। अरे सरऊ, तू डिंग डांग करत हो, हाँ? हम्मे तू छोड़ के वहीं चला आए हो सब जने, नात बात रिश्तेदार गांव भर के बटोर के तू लोन लुक्खन के सारन के, हम वह बर्तन माजत रहन, कुल हम्मे पकड़ लिए रही ना, हाँ? आज तुहे ढिलमुल, आज तुहे हम यहीं अब्बे अब्बे कहीं से बताओ, हाँ? आज तू हमसे बच ना पैबो, हाँ? तू आज हमरे सामने वो डिंग डोंग, डिंग डोंग करत हो। देखो ओ प्रधान, देखो, देखो सार तोहरे सामने ये नौटंकी करत बा, डिंग डोंग, डिंग डिंग गावत बा सार। ए ढिल्लू सुल्लू, चुपा रहो, मुंह से एक जबान ना निकारो। हाँ, हमरे झिनकुआ के पापा ठंडी महीना परेशान हो गइन, एक हफ्ता प्लेट धोए का ना, तू वहाँ डिंग डोंग करत हो। हाँ, जबनिया चुपा रहो, हाँ, जबनिया संभाल के निकारो, डिंग डोंग ना करो। हाँ, और जितना सीधे से पैसा भरा है सब दियो। अरे चाची, काहे गुस्सात बाटू, काहे गुस्सात हू? हाँ? अरे चलो हमहू घरा तोहरे माज दी बर्तनवा, कवन बड़ी बात बाटे, हाँ? अरे वो होटलवा माजत नाई शरमाइनिन, तो हम तोहरे घरा माजत काहे शरमाब? अरे नाई, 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 नाई मोटका सुखे, ऐसन बात नाई बाटे। ये इनकी गलती है और ये पैसा देंगे, ये पैसा दो गुना देंगे, ये मेरा वादा है, मेरा तुम लोगों को वचन है, और ये पैसा देंगे, ठीक है? और ढिलमुलवा, ते ढेर बोलत बाटे, हाँ? और तनका फिल्मी स्टाइल कम रख बच्चा, ये गांव है, गांव है, इस गांव में तरीके से रहा जाता है, इज्जत से रहा जाता है, सम्मान से रहा जाता है। ये फिल्मी स्टाइल नहीं है, ये शहर नहीं है, यहाँ बड़े और छोटों का लिहाज किया जाता है। और बताओ, बताओ, तुम ऐसे काम करते हो, हैं? ऐसे काम करते हो चुरकाहे, ऐसे ही तुम पैदा किए हो बेटे को अपने, यही संस्कार तुमने दिया है, हैं? ऐसे संस्कार दिए हो चुरकाहे, हैं? अभी केस हो जाए, अभी सुखे केस कर दे तो तुम हमको अपना जो है पूरी जमीन बेच के तुम नहीं इनको छुड़ा पाओगे, इसको समझ लेना। बहुत गंदा काम किया है आज ये तुम्हारा लौंडा, और तुम नहीं बोल पा रहे हो इसको। अरे मुझे माफ करना ओ गाँव वालों, मुझे माफ करना ओ मेरे सुखे चाचा, मैं लौट जाऊंगा परदेस दिल्ली, मेरी कमी फिर लगेगी सबको, मेरी कमी लगेगी सबको। ई जान लो चाचा, हमार गलतिया रहा नाहीं, लेकिन देत या तो हम सुन लेत बा, लेकिन तू ही हमेशा जब हम यहाँ से वहर राही जात आवत रहेन, तो हम्मे यह राही वह राही रोक रोक कहत रहो, "अरे अबकी नइके सलिया पे कुछ दवतिया वतिया रही कि नाहीं?" हाँ? तो तू ही दवतिया मांगत रहो, अब दवतिया रहा, वह हम लइके गए रहेन तुहें। अब गांव भर के लुक्खे सारे लौंडे कान कैसे तोहरे जान पहचान के कुल पहुँच गई, तो तू कहत हो कि हम बलाए रहेन, खाए खाए कुल चल दीन, हाँ? तो हम्मे हमार गलती दियत है, बतावा, हाँ? ठीक है सुखे, पैसवा तो तुहें हम देबे करब, लेकिन तोहरो गलतिया बाटे, एका जाने रहा। उ छोट के लड़िका रहा, ओकरे कहे पे तू दावत उड़ावे चला गया, हैं? तुहें यस चाहत रहा, हैं? सोच समझ के नाई काम करे के चाही, बतावा। नाई सुखे भाई, ये तो बात सही बाटे, और यस नाई काम करे के चाही। हाँ, छोट के लड़िका रहा, तुहें तो मर्दे ओका समझावे के चाही कि बताओ पैसा वैसा इतना ना फूक, हाँ, दावत पार्टी ना उड़ाव। अब तू ओसे दावत पार्टी मांग के लइ गयो, अब कोनो बात ना बनत बिगड़त, तब तू जौन है क्यों ना जान पावत, हाँ? एक कुल काम गड़बड़ होत है मर्दवा। हाँ, ठीक है, ते जा रे, और आपन जौन है दिल्ली जाते और पैसा वैसा कमाए के इनके जितना पैसा होते भेज दे, एका जाने रहे ढिलमुनवा। ये दुनिया।